मोरी मैया हो। का बताई हो बहिनी, एतरा मोटाई गए हई कि एकदम निहुरी नाई मिलत बहिनी, निहुरी नाई मिलत। बड़ी दिक्कत होत हमका झाड़ू वाड़ू लगावइ मा। हाँ? तो का करी हो बहिनी, हमहू सोची थी कि तिनची दुबराई जाई, तिनची दुबराई जाई। मुला ई बेमरिये वैसे बाय मोटापा कई। हमार मोटापा बढ़ते जात बा हो बहिनी, तिनचो कंट्रोलइ नाई होत बाय। अहे बहिनी, खबो पिबो बहुत कम कई देहे है, अब ढेर नाई खाई जानी हो बहिनी। राम दे कहती है बहिनी, बस सिर्फ इहे गटई पर जाए भरे का हम खाई थी बहिनी, सवाद भरे खाई थी। चार रोटी सुबेरे खाई ली थी और चार रोटी संझा के, और रोटी के साथे साथे बहिनी एक कटोरा भात और दुई कटोरा सब्जी, और दाल हमें थोड़ी कम पसंद बा बहिनी, तो दाल सिर्फ एक कटोरा बस हो बहिनी। यहू ऐसे ज्यादा खाना हम खाई थी नाई ढेर, मुला तब हमारा मोटापा बढ़त ही जात है। एक जने हैं ये हमारे यहाँ जीव के जारू। इनसे कही थी कि झिनकुआ के बप्पा तनी काजू बादाम छुहारा मुनक्का गरी लाई के धई दिया थिया, आपन उहे खावा करी तो संझा सुबेरे नाश्ता की ताई। हाँ बहिनी, तो तिनची कमो मोटापा हमार हुआ था। बोला ये इनका तो कुछ जाने नहीं पड़त। अब बहिनी दिक्कत तो हमें हुआ था ना उठाई बैठाई मा, इनका कवन परेशानी बा। अरे मोटकी, अबहीं ले ते घरइ बहारती है? हाँ, बहारत ही, बहारत ही। मोटकौ नहीं के, तिनची तेज काम करा, तिनची तेज चलावा हथवा गोड़वा। 4 बजे उठायो बहिनी, यल्ला तीनों मिला का 4 बजे कि हाली हाल घर दुआर साफ कई के खाना पीना बनाए के फिट करा। आज बहिनी देख बा अगियार, पुरखै पुरनिया का पितर पक्का अगियार। हाँ? ये माई लोग मेसरे मेसरे टहल करती हैं। तब बहिनी, अबहीं घरे दुआर ना साफ भवा, का जानी कब ये सब लिपना पोतना डरी हैं, त कब खाब पियब बनाई हैं, तब कब पूजा पाठ होए। अरे बूढ़ा परेशान ना हुआ, अब हम सब तैयार कर दी थी झटापट, और ना सही का तू टेंशन लियती है। मोटकौ नहीं के, हाली हाल टहल करा, ना है टेंशन ना, अब टेंशन दियब हम तोहरे सब जनी का। देखियो बहिनी, देख लियो हमरे बूढ़ा के, भिनौखा भिनौखा उठाई 4 बजे हुरियाए हुरियाए, और तब रहाइस न भा बूढ़ा के, आई चार बात सुनाई के चली गई। ए बहिनी का बताई, जवन डेंजर सास मिल गई बाय हमरे सबका ना, कि का बताई बहिनी, बड़ा सतावत है ई बुढ़िया हमरे सबका। यह देखा या ना कई, कैसे घोड़ा बेंच के सोवता है। हाँ, बुढ़ंचा की यही नाई देखाने कि एनहू के उठाई दिए, एनहू के जगाई दिए। का ये टहल करे लायक नाई है? बूढ़ा माई बहुत चिन्हा थी अपने बेटवा का, बहुत माना थी, पता ही है कुछ ना इनकी ताई है। वह बेटा वो आए। हाँ? रहि जा, तहर बताई थी हम, रहि जा। हाँ? झिनकुआ का बप्पा, या झिनकुआ का बप्पा। का तो सुनाता ही नाई ना हो बहिनी जैसे। रहि जा। या झिनकुआ के बप्पा। का बा रे मोटकी? अरे उठबा ना आज, दुपहरिया में सोबे करबा का? का मोटकौ, कहीं झुलफुलहाई बाय, नीक के भिनौखा नाय भवा बाय। ये मोटकौ मारे हई सोऊ भारू के हैं यहाँ हमार। तहार माई हमरे सबका सोऊ भारू के हैं, त हमरे सब ना करब तहार सोऊ भारू है। हमरे सबका तो तहार माई 4 बजे उठाई दिही। 4 बजे? करे का भवा मोटकी? भैंसिया वैंसिया कौनो चोर आए रहे खोल ले गए का? भैंस वैंस नाई खोल लई गए, तहार तो उल्टावासिन बकता ही रहत है। अरे आज अगियार दिए बा अगियार, पितर पखवा लाग बा, तुहे ना याद बाय? हाँ मोटकी, हाँ पितर पखा लाग बा, उ तो हमहू के याद बाय। आज अगियार ये दी जाए का? हाँ तो और कहे के तो बूढ़ा हमरे सबका भिनौखवै उठाई ही, हमहू के ललकी दखिनाही का। अच्छा ये झिनको बप्पा, अब तुहू उठ जा जाने कि नाई? अब हाली से तैयार होई जा नहाए धोए के, आ दौरा पूजा के सामान कुल ले आवा, पूजा पाठ के जितना सामान हुए। हाँ, आ हाली हाला खाना पीना बनावा जाए, तैयार करा जाए खाना पीना, हाली हाला 11 11 हुए। आ नाही तो जतरी देर लगाउबा, वतरी देर में खाना बने, वतरी देर में खाए के पउबा, जाने कि नाही? आ तोरे भूखियो बड़ी हाली लागत है। हाँ? अरे हम मोटका, तुहसे कमाई भूख ही लागत है हमरी। अच्छा उठा जा, अब तैयार यार होई के नहाई धोई के जल्दी करा, देरी ना करा, जाने कि नाही झिनकू बप्पा? आवा माई अंगना लिपावनी, तू अइबू त जय जय हो जाई। आवा माई अंगना लिपावनी, तू अइबू त जय जय हो जाई। तू अइबू त जय जय हो जाई, तू अइबू त जय जय हो जाई। हो आवा माई अंगना लिपावनी, तू अइबू त जय जय हो जाई। यह देखा, अबहीं हियाँ लिपना पोतना परा बाय। हाँ, हाँ, एकदम मजे मजे लीपियो दुइनो जनी। हाँ, नाहीं त कहूँ हथवा का लकीरिया मिट जाए किस्मतिया वाली। एकदम मजे मजे हाथ चलाइयो। हाँ? एतरी देर होइ गया, अबहीं तोहरे दुइ जनी घर नाहीं लीपी भइउ। अरे, ये घरे लीपा करबू दिना भर, त खबवा पिबवा कब बने? हाँ, हुआँ 12 बजवा गियार परे, 12 बजवा। अरे बूढ़ा, खाना पीना का टेंशन ना लिया तू, खाना पीना बनावत ही है बड़की जिज्जी। ए अम्मा, बड़की जिज्जी कहिन तोहरे सब जनी घर दुआर लीप के सफा कइ लिया, अउर खाना पीना हम अकेला बनाइ लियब कुली। हमार मोटकी पतोहिया हइये बा कुछ ठीक ठाक, बाकी तोहरे दुइ जनी त काम चोर हइये है। हाँ? राम धे बहिनी, हमरे मोटकी पतोहिया बड़ी नीक बा। ये सब जनी कौनो टहली नाहीं करे के मन कहत है, वही हमरे मोटकी पतोहिया कुल टहली सौंप दई है। बहुक्का ऐसे मुँह बाए लखा ना दुइनो जनी, हाली हाल लीपा और लीप के आवा हमरे लगे और तोरे सब जनी काम दी। बहुत टहली बा आज। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे फुलवा का चनार बा, केहू न तोड़नहार बा ना। मैया बगिया बीचे, मैया बगिया बीचे फुलवा का चनार बा, केहू न तोड़नहार बा ना। अरे बहिनी, देखत हया आज केतना आइटम बनाई डराए हई हम। अरे बहिनी, पूरी, पकौड़ी, रसगुल्ला, छियना, कचौड़ी, छोला भटूरा, मइदा, कढ़ी, फरा, जाउर। अरे बहिनी, दकाव, दकाव, दकाव। जेतना बा आइटम हमें आवत रहा हो बहिनी, कुली बनाई डराए है। अरे बहिनी, बनाई काहे ना? अरे यार बहिनी, अगियार हमरे दिए के बा पुरखे पुरनिया लोगई का। अरे हमरे जवन अजिया सास ससुर रहे, हमरे बूढ़ा का अजिया सास ससुर, उन्हीं सब जने का आज, उन्हीं सबके दिन हुए बहिनी, उन्हीं सबका अगियार दिए के बा पितर पखवा वाली। ए बहिनी, उनके सबके मन के कुली आइटम बना बाई, जवन जवन वही सब खात रहे, जवन जवन पसंद करत रहे। अब बहिनी बने काहे न हो, अब साल भरे में एक दिन आवत है बेचारे की ताई सब की ताई, त भला उनके सबके मन के न खवाए त कौन फायदा? एक ताई बहिनी, कौनो ऐसा आइटम बाय नाहीं कि जवन छूट हुए। हमरे बुढ़िया बुढ़ऊ, मने अजिया बुढ़िया बुढ़ऊ, हमरे बूढ़ा के अजिया बुढ़ऊ बुढ़ऊ, सब की ताई वही सबके मन के खाना बनाए है, सबके मन के बूढ़ा जवन जवन बताए रही। हमरे जवन बूढ़ा के अजिया सास रही ही, उनका एक जनी बहिनी रही, उनहु यहीं रहती रही हो बहिनी, उनहु यहीं रहती रही ही। त फिर का कहत ही, उनके बहुत मन पसंद रोटी रही बहिनी, जोंधरी के पिसाने के रोटी। ए बहिनी, उहे रोटिया बनावत है, और त बाकी सब खनवा बनि गवा बा। अब बस अगियार दिए के बाय। हाँ बहिनी, बिना अगियार देहे खाए का नाई मिलत है। बने बने धइलिए बढ़िया नीक नीक ललचिया। हाँ बहिनी, जब अगियार दे उठत है, अपन देवता पितर लोग सबका खवाए दिया जात है, तब वही लागे हमरे सब खावा जात है बहिनी। ऐसे हुअत है घर के पूजा पाठ। अरे मोटकी, खबवा तैयार बा कि नाहीं अबहीं? अरे अम्मा, खबवा कुल तैयार बाय, कुल तैयार बाय, बस ये पूजवा करे के देरी बाय बस। हमार मोटकी पतोहिया तोरी केतना तेज काम केहू कइउ न पाए, जेतना तेज टहली करत है ते बहिनी। अच्छा ये बहिनी, हाली हाल खनवा त फिर पस। चलो अगेरिया त कइ लियावा जाए हाली से, फिर खावा जाए, अपने सब भूख लागी बा। हाँ हो अम्मा, भूख त हमरे लागी बा। चला अम्मा, हम खनवा पसी के लावती है, अगरबत्ती, कपूर, धूप बत्ती, जवन तुका पूजा पाठ के सामान हेरे के तवन जुहाई लिया। ये सब हम जुहाई लेहे हई हो बहिनी, धरवा सब बनाई लेहे हई। ले आवा, बहरवा लइके आवा पसी के खनवा। अगेरिया चालू करा जा दिए का। जया बनवारी बेटवा। का बा रे माई? माई, अगियरिया अबहीं छोड़े कि नाय? बड़ी जोर भुखिया लागी बाई माई। लाव कुछ खाई, अगियरिया दई देहे हो तो। अबहीं का अगियरिया देहे हई बेटवा? अरे ए बनवारी भैया, जा वहीं चटकीला खिया चला जा, पाँच ठो खसी लेहे आवा। पाँच ठो खसी? हाँ बेटवा, हाँ। अरे कहे हई हम चटकीलिया से कि आपन खसियावा दई दिहु आज 1 घंटा की ताई। पाँचो खसियावा चटकीलिया के लेहे आवा। पाँच ना, अरे ललकी दखिनाही मोटकी हम, चारे खसी लइके आया भैया, चारे ठी। मोरी मैया, बूढ़ा बकरा के बलि दइहैं का लागत बा? अरे माई, खसियावा का करबी? बकरा के बलि वलि दिए के माने है का माई? अरे नाई रे बनवरिया, बलि वलि नाई दिए के बाय। अरे अब की मानता केहे रहे हैं पितर लोग से। हाँ बहिनी, अब की मानता केहे रहे हैं कि जवन बाय खसी पे बैठी बैठी हमरे सब पिंडदान कीन जाए, त उहे मानतवा हुए पूर करे के बाटे। त चटकिलिया खिया बाय खसियावा, दौरा लेहे आवा पाँचो खसियावा, माने चार खसी। अरे चटकिलिया से बात केहे है हम पहिलेन से। अब वही खसियावा बैठ बैठ हुए पिंडदान करा जाए हमरे सब, भुइँ बैठ के नाई। रे मोरी मैया रे मैया, अरे आ बहिनी, ई कवनी मानता हुए दादा? खसी पर बैठ के पिंड दान करिहैं। अरे मोरी दादा रे दादा, का जानी बूढ़ दिमकवा चढ़ि ग बाय हमरे। जा बेटवा, जा उतैली आवा, देर ना करा बेटवा, सबके भूखिन लागी बा। अभी ना अगियार परे थोड़ो खाए के मिले। अरे माई, तहूँ का जानी कवन कवन वांता कइ लिया थी। अच्छा जा हाली लइके आवा, गुस्सा ना चढ़वावा हमरे। अरे पाँचा पान नौ नरिया रे, पाँचा पान नौ नरिया रे, अजिया बुढ़िया, अजिया बुढ़वा, तोहिरौ नेउता बा। अरे पाँचा पान नौ नरिया रे, पाँचा पान नौ नरिया रे, अजिया बुढ़िया, अजिया बुढ़िया, तोहिरौ नेउता बा। या गजब हो ललका जिज्जी, गजब। पहली बार ऐसा पूजा देखती है जिज्जी, खसी पर बैठ के पूजा होत बाय दादा। अरे दखिनाही, हमहू पहली बार देखती है, अरे बूढ़ा मानता के है, मानता कि खसी बैठ के अब की पिंड दान दिए। अरे उहे बड़ा मजा आवत बाय मुला दखिनाही, खसियवा बैठा गवा बा। अरे भक्तू ललका जिज्जी, का मजा आवत बा, बेचारे गरुआत होइहैं कि नाय? हमें तो गुस्सा लागत बा बूढ़ा टूढ़ा के ऊपर। अरे यार ललकी दखिनाही, अरे बतला ना, नाही तब्बे बूढ़ा सुनि लइहैं ना, तब्बे तोहरे सबका अब्बे हजामत बिगाड़ि दइहैं। पूजा करती है, चुपाई मारे पूजा करा। अरे पाँचा पान नौ नरिया रे, पाँचा पान नौ नरिया रे, काका ससुर, काका ससुरी, तोहिरौ नेउता बा। काका ससुर, काकी ससुरी, तोहिरौ नेउता बा। अरे मोरी मैया रे, ई का होत बाय दादा? ये हमरे खसियावा पे बैठी हैं चढ़ी चढ़ी हैं सब जनी। ए मोरी मैया, गजब हो बहिनी, इनके सबके अस नाई डरिया लाग। हमार खसियावा बचिहैं कि मर जइहैं? ये सब जनी भैंस अस हैं, हमरे खसियावा चढ़ के बैठी हैं दादा। अरे ये बूढ़ा, कौन तमाशा लगाए हा हो बूढ़ा? अरे का हो चटकीला बहिनी, का भवा? अबहीं चुपी मारे रहा बहिनी, अबहीं कुछ बोला ना। अबहीं पूजा पाठ चलत बाय, नाहीं त फूलन देवी रिसियाई जइहैं त बड़ा घमासान होइ जाए हो बहिनी। अरे बूढ़ा, तहार फूलन देवी रिसियाए चाहे भाड़ में जाए, हमार खसियावे मरी जइहैं कि बचिहैं? ओए चढ़ी चढ़ी बैठी यहाँ सब जनी। अरे सब जनी के सकिल पे पाथर परा बा। अरे या चटकीला बहिनी, बस 5 मिनट के काम बाय बहिनी, 5 मिनट के। तोहरे बकरिया पर, खसियावा पर हमरे सब ऐसे दिन अब थोड़ा बैठा रहब। 5 मिनट के काम बाय मोर बहिनी, चुपी मारे रहा, पूजवा करे दिया बहिनी। अरे जो हमरे फूलन देवी रिसियाई जइहैं बहिनी, तब तो बड़ा गड़बड़ होइ जाए। अरे बूढ़ा ठीक बा, जाती है। अब 5 मिनट में अगर हमार खसी हमरे घरे ना पहुँचा, तब बूढ़ा देखी हम तहार कौन हजामत बनाई थी। आई के रिपोर्ट करब, रिपोर्ट। और डांड ले लिया बा, हाँ, जतरे हमार खसी यहाँ डांड ले लिया, डांड। जा हो बहिनी, हम तो जानी बूढ़ा वैसे कौनो पूजा पाठ करे के ताई लई जाती हैं हमार खसियावा। ई नाई जानती हैं कि ऊपर चढ़ के बैठी हैं। अरे का बताई हो बहिनी, हमहू के नाई नीक लागत बा, यही खसिया पर चढ़ के बैठी है जवन बेचारे के। मुला का बताई बहिनी, हमरे बूढ़े टूढ़ा का जनी के ढकोसलही बाजी हई। देखती है बहिनी, जवन जवन मानता करे हैं, खसी के ऊपर चढ़ के बैठ के पिंड दान करिहैं। ये कुल ढकोसला हुआ था बहिनी, जवन कि हमें बिल्कुल नाई पसंद है। मैं मुला का करी बहिनी, अब्बे हमारी बूढ़ा तो चिल्लाए लगी है, जनबे करत हूँ बहिनी हमरे बूढ़ा का। अरे या मोटकी, का वहरिया पचर पचर करती है, चल चालू कर गौनैया। आओ जी आओ घर के देव मनाओ। आओ जी आओ घर के देव मनाओ। आओ जी आओ घर के देव मनाओ, पितरों के भोग लगाओ जी, हाँ, पितरों के भोग लगाओ जी। आओ जी आओ घर के देव मनाओ। आओ जी आओ घर के देव मनाओ। पितरों के शीश झुकाओ जी, हाँ, हाँ, पितरों को शीश झुकाओ जी। आओ जी आओ घर के देव मनाओ। पितरों के शीश झुकाओ जी, आओ जी आओ घर के देव मनाओ। अरे जा हो बूढ़ा, बड़की जीजी, ललका जीजी, कभे से सब जनी गावत यहाँ, मनावत यहाँ, न केहू आवत बाय, न जात बाय। कवन पित्तर भित्तर हुए दादा, इतना मेहनत से खाना बनाए हैं हमारी बड़की जीजी मेर मेर के, अब उतई ना है केहू यही सब गाय गाय बलावती हैं तौने पर। अब कौन फायदा है तरी मेहनत के है? ए, चुपी मारे रहा घुंघटा, है, चुपी मारे रहा, अब्बे अइहैं। अरे, अब ऊपरा आसमनवा मा से आवत हैं, त टेम न लागे, का वैसे आइके पहुँच जइहैं? हाँ, हाँ, देखी थी बूढ़ा। अरे हे अम्मा हे, हमें लागत बा कौनो चीज के कमी बा जानी अम्मा। कुछ भुलावा गवा गवा अपने से तभे आवत नाहीं हैं पितरई लोग। अरे कुली तो बाय हो बड़की जीजी, सहिना बाय, गुलगुला बाय, खीर बाय, पकौड़ी बाय, कढ़ी बाय, भात बाय, पूड़ी बाय, छोला बाय, कुली आइटम तो बाय जीजी। और एक बोतल दरुइयो बा, सिगरेटवो बा, सब तो बाय। हाँ, मिठाइयो उठाइयो कुली बाय पूरा हरे, रसगुल्ला, छेना, जलेबी, सब तो बाय। माई लोग एक चीज, मेन चीज भुलाइन गया है। वाह देखा, तब है तो कही काहे नाहीं आवत है। हाँ? का भुलाई गवा बूढ़ा का? अरे तमकुइया कहाँ धरे हा माई, तमकुइया, तमकुइया तो धरे नाहीं हा तोहरे सब जनी। अब बूढ़ा बुढ़ऊ सभे का तमाकू बहुत पसंद रहा। तमाकू हइये नाहीं न, तभे आवत नाहीं है, वैसे रिसियान है। अरे मोरी मैया, अबे हमहू कही बड़की जीजी काहे आवत नाहीं है? आ तब की सलिया त करा गवा रहा त तुरंत आई गवा रहे पितरई लोग कौआ बनी बनी। अब की कभे से मनावत नावा जात बा के देखाते नाहीं है। अच्छा त हे बूढ़ा हाली से मंगावा तमाकू पान जवन सुपारी ध्वजा नारियल मंगावे को हुए। हमरे भूख लागी बा है नहीं के। तो का जानी कवन पूजा पाठ हुए। ए, चुपी मारे रहो दखिनाही, त चुपी मारे रहो। ए, या कलुआ, ए कलुआ बेटवा, हियाँ आव त दौड़ के। का है दादी अम्मा, का है? ए बेटवा, दौड़, दौड़, बनिया उ दुकाने चला जा दौड़ के, एक ठी 555 तमाकू, एक पुड़िया ले आव। कह दिया, "अबे हमारे अम्मा पैसा दइहैं।" दौड़ हाली लेके आवा तैली तो। अच्छा अम्मा, अच्छा। ए बहिनी, ऐसे होत है हो घर के पूजा पाठ। अरे बहिनी, अगर घरे के देवता का पूजा करत यहाँ कौनो भी चीज भुलाए जाबू बहिनी, बड़ी हाली रिसियाए जाते घर के देवता। फूलन देवी बहिनी रिसियाए जइहैं, तब तो जान लिया सब भरभंड बा काम। हाँ, फूलन देवी बड़ी खतरनाक होत ही, हमहू सुने हई। अरे यह ललका जीजी, सब ढकोसला हुआ, ढकोसला, ई कुल हम मानी थी नाई। त ठीक कहती है दखिनाही, हमहू नाई मानी थी, मुला पूजावा त होइन का चाही घरे के देवता लोग गई कई, ये का त मानी थी। मुला ई जौन खसिया बैठाई दे हैं, ई हमें ढकोसला लागत बा। हाँ हो जीजी। लिया हो अम्मा लिया, 10 रुपया का तमाकू लाए है, खुलती वाली, पुड़िया वाली नाई रही। हाँ? भले किहा लेहे आया, खाली हाथे ना आया। धइ दे भैया, धइ दे, वहीं धइ दे। चालू करा रे, अब चालू करा। ए आवा जिया बूढ़ा, आवा जिया बुढ़ऊ, आवा ससुरू, आवा सासू, आवा काकी ससुरी हो, आवा काका ससुरू हो। अब हम बनायो खाना पीना, सब हम जुहा